तोहार पहिरब ओढ़ब देख के कुल मिला छाती फाटत है। ऐसा तू सब चार के काने हरियरे बांसे, एतवारे मंगर हाथ गोड़ पीट पटक के चला जाबा, हाँ? तब हमार करेजा जुड़ाए, घबरा जिन। हैजा गाड़ू लोगे, पहिरत ओढ़त हई हम अपने शरीर, पहिरत ओढ़त हई। तोहार सबे का करेजा छाती फाटत, बियाह गइया फाटई बंधवा का? इतना कुल मिला के जलन होत है ना कि भगवान ही जाने, हाँ? रोज हम उल्टे में पहिरत रहे, मर जात हैं, इन्हन एक से एक बात बोलत हैं। का गजगजात अकेले बाटे रे? चुप रहा, जानत नाय, गए रहे गोबर पाथै, गोबर पाथ के लौटे, 20 मिले हमका बोले बदे तैयार रहन, जानो कि यार जाना खा जानू, देखा तो बिसर जाता ही तो है। ओकर पापा, ये देखा, गए रहे गोबर पाथ के आए, जाना, कुल मिला, जितना मिला, मिले नहीं है। आज कैसन ऐसन पहिरे हऊ, आज कैसन ऐसन, आए पहिरत रहे उल्टे में तो बड़ा नेवर लागत रहा, सबका करेजा फाटत रहा। एक बात बा बुढ़िया जाने, हाँ। ओइसे ई सीधा पल्लव ना बहुत सुंदर लागत है। अरे सुंदर लागत का, जीता छछुन्नर लागत है, अरे जाना? समझत तब। रहा है, वो अब सियान लड़किया हो, ये पतोह है, ये बाटे, अब सीधे पल्लव रहो तो बहुत ठीक हो तो जाए। हाँ, वो है बात ना, है बात के जर बोलत है, आय? आय का बुढ़ाई गए, हाँ? भले बेटा पतोह हो गया, तो का ही के मारे हमें सीधे पल्ला में रही। देखा, उल्टा उल्टा पल्ला पहिरे करो, जैसे बियाहे शादी में जाओ तो पहिर लो। अब घरे जब रहा के बते ऐसे पहिरी रहा करो ना, वैसे जान लो बूढ़ है ना, कसम से ना। ये देखो ओकर पापा, बूढ़ा बूढ़ा हमें जिन कहा कर, अचानक नहीं आई। बूढ़ा कहे तड़का बाटू जैसे सीसी तड़का है। तड़का ना हमरे नेवर लाग, अचानक नहीं आई। और जब घरेन का मनई ऐसे कही, तो बाहरे टवर उठाए जाई, जवन ना तवन कुल कही। एक काम कर, इतना तड़तड़ावा जिन कर, आराम से बोला कर, घरे बाटू। एक काम कर जानू, और हमरे लाग भूख, और जा खाना लेता आवा, हाँ? इहे तोहार आदत हमें निक नाय लागत। ई बात, ओ बात, तनी पढ़ाई सुरती दे तू, हाँ? हरदम जहरे उगुलत तू। अरे, त भूख लाग भाई, जा खाना ले आवा। लेकिन वैसे कहा थे पूजा के मम्मी ने, आज एमे ना ए सड़िये में बहुत जमत हवे। देखा, आज एतवार आई, आँख जिन फोड़ दी है, हाँ? अरे बाप रे बाप, भाई हो करिश्मा घरे का मनई के नजर बहुत लागत है, जाना कि नहीं? निक लागत है, हेन लागत है, तेन लागत यार है। मौका ले क्या? काहे ना, काहे ना? अरे। जाके मांग ना सकत है, बनाए होई तो देही। अरे अब अब आई चिचोरत जा, हाँ? ओहर हाँ, बीठे माई बांधी हैं, हाँ? उन्हें सभी के 18 छउआ कोयर चाहे, अरे। 20 बाल्टी पानी चाहे, हाँ? हमरन करेजे लाग रही सब जने। अरे ना। तू घुमरी घूमा करा। शांत रहो, धीरे धीरे बोल, हमार कपरवा खत्म। हम देखा ओकर पापा, हम करी के तो हम बोलब, जनक न्याय। तोहरे ने हम यहाँ बाहर नाय करी था ना। अरे तब भाई, नई नई पतोह है, 10 दिन सही होइ जाए, काहे परेशान बाटे? में सही होइ जाए। तड़तड़ाए लागू अब है न, 10 20 झावा गोबर रहा, हाँ? भला इनके समझ में नाई आवत, हाँ, लोहिया दे होए, ताई दो बाल्टी पनिया दे दे होती, त हम पाथ ले अच्छा, होए। चल, शांत रहो, चुप रहो। दिमाग खराब 20 कर। झावा गोबर पाथ दियो, जान पर पहाड़ ढकेल दिए। चल, बैठा, खटिया जात है, लेके आवत है, गट खरे होई ही ना, बहुत दिमाग खराब कर हमार। एक त भाई दसौ दिन आए ना आए पतोहे के, कड़बड़, कड़बड़, इहे पता न कवन असर रहा सब मेहरारुअन में, पटियाई तुरंत शुरू करी है। रत जल्दी लेके आओ। दिमाग खराब हो जा, जैसे हम ही खाई ही है ना। हे, अरे दिन भर पलंग टूटे कि कोनो काम धंधा होए? जब देखा तब का जानी केतना सुलगावे जाए, नींद चापे रहत है। का? खाए वाए कुछ बना बा कि नाहीं? भूखान हैं। हमार तबीयत ना ठीक बा। हाँ भाई, तोहरे रोज रोग धरे रहत है, हैं? तोहरे रोज जर धरे रहत है, रोज धुआं फूटा रहत है। अए, खानवा तो बनाई सकत हो, तोहरा समझ बा कुछ कि 17 झउआ गोबर रहा, ओका हम पाथे, उन्हन के पानी कोयर के हे, कोयर बाले, हैं? अए, घर में तो कह सकत हो कि नाहीं कह सकत हो? हमार तबीयत ना ठीक बा तो कैसे खाना बनाई? कहिया तोहार तबीयत सही रहत है? अए, कभो सही रहे कि ऐसा ही रहे? हाँ, तो जब सही होइ रहे, तो होइ जाए ना सही। अब चली हम बनाई, हम बाहरे बाहरे करी, घरे में करी, यह तू चाहत हो? हमरे तना करेजा ना बाटे, जात हई हम कहा बनाए, बहुत भूखान है, अब हम कहीं जात हई, देखा तो, सो, सो जा, सो जा, सो जा। ये आज कई दिन हाथी ऐसे अपने बनाए ना सकत, सोइबे करब ना, बढ़िया है। अब इन चारों पाँच दिन आए ना आए, चली इनके खाना बनाई दे, यही करी। बर्तन माज माज के मेहंदी छूट गया हमरे हाथे में के। लगातार 4 दिन हमहू मार उतरान रहे, सोचे कह दे, कह दे, लेकिन का बताई, बहुत कुलछनी सास मिली हमें। भगवान ऐसन सास मत दे केहू के। सोइबे करब, जा, जौन करे कोई कर। 1 घंटा से गई बाटे, खाना आले। हमें तो लागत बा ना, गुस्सा के नाते कतौ सोइत ना आई गई। काहे से तड़तड़ात रहे शीशी के नाईं ने। का हो, ए पूजा के मम्मी? अरे आवत ही, बहुत तू छनछनात बाटा, बड़ी भूख तोहरे लाग बा ना। जा, ईटा पाथर फोड़ के धरा बा, खाइ ला, नाई फाट जाए, जाना? देखे, चाप देवे उतना अखिए फूट जाए। फूटी हमार। जाए, चल तब हमरे करेजा का ठंडक लग जाए, जाना? बहुत हमार जीव बियान बाटे। देखा भी घर चले ओले ना, आए? और नहीं तो हम जवन कही तवन सुना। कहा इतना गरमान बाटे, कुछ बतिया बतउबे, खाली तड़तड़ात बाटे, मालूम पड़त पहाड़ ढकेल के आवत बाटे। पहाड़ ढकेल के आवत है। अगर हम एक काम छुई ना, तो घरे में एक खर उठ ना सकत, जाना? वह पलंग टूटत बा, हैं? पलंग सोए सोए का जानी केतनी नींद चापे बा, सुलगावा जाए, रतिया के कुतुब मीनार ढकेला जात ही, हैं? दिन भर इनके नींद लाग रहा था, खाए बदे 20-20 रोटी, ये तो दोहरियावत तेहरियावत हीन, अब करे बदे अंत करवाइए आई ही, हैं? अरे शांता। का चुप रही, हमार दिमाग खराब जिन किहा, जाना, तोहईं मन बढ़ाए है। नाहीं बोले तो नाहीं बोली। इतना तड़तड़ाबू तो कवन पतोह तोहार इज्जत करे? यही नाते कहाँ हमार इज्जतई होत बाटे, हाँ? बोले पे कहे पे तो इज्जतई नाहीं होता, और ना बोले पे ना कहे पे का हाल होए, हाँ? बहुत हमार दिमाग खराब हो, जाना, इनके नैहर वालन के बोलावा, आवे, अपन समझावे, लियाए जाए, जाना? अरे राज, शांत रह, तनी हमहू बोले दे। का समस्या बाटे, का दिक्कत भई, जौन वैसा है? ये खाए के बनवे ला नाहीं है, हम का ही बतावा, हैं? अरे तब जब देखा तब ए ओलरी रही, बैठी रही, हैं? अबे नई नोसा रहा है पतोह। तोहूँ नवा है ना, और तोहूँ जिन खाना, का करे का भूख देखे, लग जाए। मार जिंदे का ठूसवा। ठूसो। अबे नई नोसा रहा है, रहा है, तहीं बनाई दिए होते। हाँ, तब का हम बनाई दे, बुढ़ाई दे चली हमरा घरे, अब सब आजाद करे, आराम करे, सब जांगर बचाए जाता। हाँ? ई बताओ, अबे कहा थे फोन के ओकर भाई बुलावा, अब वहाँ उनकर भाई बाप आई हैं, कितनी बेइज्जती हो। कितना के बेइज्जती, हैं? कभी यहाँ गवन के हैं, तो पलंग तोड़े दे, हम का ई बतावा, हैं? अरे बतावा, हम सोचे कि तब ना, अब हम भाई बाहरे वा सारे कह ले भाई, ये भीतर करी ही, हम अब बाहरे सारे और से आओ, कह के रोटी दे ही, अरे ये तो आराम से भैया, हाँ, गोड़ मुड़ पसार के वाला रही, हाँ, आराम से, ये राज कहाँ मिली, हैं? हमसे बर्दाश्त ना होई, बोलावा इनके नैहर वालन के। एस बोला शुरू के, कब तो सांसा नहीं, हम चुप ना रह, जानत नहीं आए, हमरे बहुत अब नेवर ला। 20 दिन कहा था ही कि एक हमें पीन लेता है, आ कुली बदे चुहाए जात है, एक पीनी बदे धुआं फूट जात है, कुली उहे में लग जाए। अरे प्रभु, हाथ तोड़त है, शांत रह तू रच के। अरे आरी बगल वाले सुनत होइहैं तो का कहिहैं, कहे वो लजा गया, बड़ी लाज लग गई, इज्जत डूबई लाग तोहारे। इतने दिन तो बहुत इज्जतदारी ठरिया पीटत रहा। हम अपने मेहरारू का बहुकुल सुनी था, यह सुना था ना, दुनिया देश जाने तबई ना करत बा। हम हाथ जोड़त है लक्ष्मी, लेकिन शांत रहा। हाथ जिन जोड़ा, हाँ? अब फोन लगावा। पीने तो दुल्हनिया से मांग ली होते। तब हम मंगनी पेन लगाए चली सबके गली गली रुरुआई, सबसे पेन मांगी। करे हाँ? पतो रहा उसे के पी चुप ही रहा, जाना कि नहीं? बहुत हो गया, बहुत पक्षदारी नीचता है। नहीं बोलत है तो बहुत पतोह, पतोह, नहीं हो, नौसरी हो, ए, जवन नहीं तवन सुन, सुन पहले। देख, फोन उन रहत लगवावे के, अब वहाँ आई है, ही करबो, करबो, करबे तय बड़ी होई बेइज्जती। कैसन बेइज्जती? कैसन बेइज्जती होए? ऐसे, ऐसे मन बढ़ा रहे इनकर। आज ओलरी बैठी फिर लड़ाई लगी। अरे, गांव समाज भियान देखे त कहे दसों दिन बियाह ना बीत हो, आई है पंचायत करे। अब फोन सुन ले। हाँ, तू फोन लगावा, जानत नाहीं, तू तो चाहत है कि कतौ चूना के उपास है, तू फोन लगावा, बोलावा आवे, अरे। बियाह जाए, जब इहे कुल करे के का करे, बियाह कर दे। अरे, तोरा शांत रहो, हमार तो सरवा ब्लड प्रेशर बढ़ा जात बा तोरे बोलिए। हने ले तहे लगा के बता। लगाए के ता नहीं, हमरा लगावे नहीं आवत। हने ले घंटी जात बाटे। तनी धीरे से, आराम से बतलाए। का धीरे से बतलावे? का चोरी केहे है? ए, बेइज्जती होए, वहाँ समधिन चाहे समधी उठाइए तो कहिए कि इनका मेहररुआ। हेलो। आराम से बतलाओ। के बोलत है? रिंकू? अरे तोहर बाबू कहाँ बा? अपने बाबू के दइ दा। आ तोहर माई कहाँ गई? हाँ, ई बतावा, इनका हमरे घरे तू कइ दिहे, हाँ? इन्हें खटिया तोड़े बदे कइ दिहे, हाँ? हाँ? हाँ। धीरे। एक काम नाहीं सुनत ही जाना। अब बतावा, हम बहरे करी कि हम इन्हें तीनों टाइम बनाइ के देई, ये खाए और खटिया तोड़न? अरे शांत रहो। चुप रहा तू, जाना कि नहीं? तू जिन बीच में गवाही देवा कर। कह दे, चला आवे के चला आवे आराम। अब इज्जत ही बा, भल मनई कि नहीं हमरे दरवाजे चला आवत जा। बस हम इहे कहा, अब यही फरिया जाओ, फरिया। बाप रे, करंट भाई बंगुरिया, करंट। अरे हम बोलत है, चथा बदे बोलत है, तू सबे आवा पहले। तब आवा पहले देखा, पर इनका करतबवा देख ले जा, जतन नगद करतबवा दइ के विदा केहे है ना, अब देखा जा। हला धरा हो, धरा हो, बतिया ले। फोन केहे, हाँ। अरे अब तू बतिया लो, तब हम बतिया। तब कह दो, कट गया, अच्छा। कहे हैं ना आवत है। एक बात सुन। सुना। हाथ जोड़त है लक्ष्मी तोसे। आए के बाद हम बतला लेब, तू जिन आओ। काहे? तोहार घर हा? तू बतिया लेबा, हम ना बोलब? हमार फर्ज ना है? तोहार अधिकार हमार अधिकार ना आइबा? अरे तोहार अधिकार लक्ष्मी हमसे ज्यादा बाटे। हाँ, तो चुप रहा तू। जब तू कोनो बात ना जानता ना, तो बोला जिन कर। समाज में हमें रहे के, तुम्हें रहे के बा। आया हा बड़ा। अच्छा, दुल्हनिए से जब देख, कह दो, चाय वो व्यवस्था करे आवत है। जा तो कहीं, कहीं आवा, हम का करे कहीं आई? चाह पी आवत हन, बड़ा नगद करतब कह के विदा केहे हन, चाह नहीं, चाह चूल्हा में आग दइ दे भाई, जाना। तनी जाए पतोहिए से प्रेम से बोला कर। चुप रहा तू, बड़ा उन्हन का करतब ना, चाह पिए लाए, चाह पी आवत हन। हाँ, पहले जौन अटकी तवन फरियावे, चाहे सही जरूरत तब नहीं। तो गए रहू देखै, चाउमीन पाव, ओड़ा पाव, पाव रसगुल्ला पाव, गप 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 खाए लो। अरे, तो हम जाने रहे कि अब इतना कुल मिलत में बटत बा, तो चले थे ऐसे ही बनाए, अपन ओठइनो खावे। हाँ, यहाँ ते आए के पलंग तोड़त हैं, हम थोड़ा जाने रहे कि इतना राज लगई ही, ठाट लगई ही यहाँ आए के। कहे हन 1 घंटा में आवत है। 1 घंटा में आवत है ना? तब। अच्छा, जा दुल्हनिया से कह दे कि वो आदि उदि अगड़ बगड़ कुल दे। हम कहब ना, जा हम जात है वाला नहीं, हम कहब ना, वही जा कहा, बड़ा तोहरे कहवाई जात बा। भाई, सरवा जैसे पापड़, पापड़ दगा जैसे लावा भूंजा जात जोन्हरी के। चली देख ले हमहू गोरू सोरू। अब इतना समझाए बाटी, तनी वो सब आवे प्रेम से बोले ना, ना वो नाद माद बाटे, आए तो वहाँ चार चार, चार चार करत बाटे, पता न कवन मेहरारुअन कसर होत है कि पतोहिए आउते सरवा बम बोल देत हैं सब कुछ। अरे चाचा प्रणाम। प्रणाम, प्रणाम। खुश रह भाई। और तबीयत पानी ठीक बा? हाँ, हाँ, एकदम तबीयत और पानी। समधी भाई जी कैसे बाटे? एकदम सब बढ़िया बा, सब भले बा। समधिन उमधिन बाटे ठीक ठाक? एकदम, एकदम। और आपन बतावा, यहाँ के का रहा साहब, काहे के इतना बड़ा इमरजेंसी रंजन बुलवाया हमें? एकदम बढ़िया बाटे भैया, कौनो बहुत बात ना आज जाना। अच्छा, अच्छा। अब जानता है मेहरारून खाल। हाँ, हाँ। का बा, बिट्टी हमार गड़बड़ उड़बड़ का? अब दुल्हनी तबीयत उबीयत ना ठीक हाँ, बा? जब साहब बाटे तब से कहा तबीयते खराब बाटे, अब कहे थे चल के दवाई ववाई ले, दवाई ववाई ले। अच्छा। अरे आई यार हो, आवा पानी वानी लेके। ए पूजा के मम्मी। आवा तही। आवा आज पानी वानी ले आवा। अम्मा पाला की। चला, पाला की कर आई हैं। चली आई हैं, जुड़वावत हैं। कहो भैया, कवन गलती हम सभे केहे रहे, हाँ? जवन आपन कबाहत लिया हमरे मड़वा दिहा, हाँ? कैसन कबाहत अम्मा? हाँ, अरे राम हो, ऐसन भोला भाला बनत है, इनका पता ही ना है जैसे, हाँ, कौनो बात। अरे, हमार बहन त नगदई जमाना हाँ, आए तब का, तोहार बहन त सुपर स्टार हैं। अरे, त हाँ? इसकी धीरे बोला अम्मा, हाथ का तोहरे गाँव सब मनई बटुरत हैं, सुनत हैं। हमरे गाँव का मनई बटुरत हैं, तोहार का बेइज्जती होता? तो तोहई कहीं तकलीफ होता? अरे, तो जैसे हम रात के शांत रह भाई, ये रस दुल्हनी बोलाए दे, बोलाए देत है, ओकरे समझाए दे, इहो के ई रह जा, बोलवावत है, हैं? ये सबे एको बाते टिके, जितना कहे रहा उतना दिहा, हैं? कहे रहा रंगीन टीवी देबै, उहा शटर वाली, हैं? आ जवन टीवी दे दिहा सुलगावे जाए, एको दिन नाई चली। अब कहे रहा नीला ड्रम देबै के, उहा नाई दिहा। हमरे गोहूँ, चुपे रहा तू, गोहूँ हमारे कुल बहरे धरा बाटे है, हैं? तो कहो अम्मा, हमरे दहेज के गेहूं धरबू? अरे मनोज, शादी बियाह करत है। हमरे जवन रहा तवन देबै के है। तो का करा, तू सबे कहत का रहा, हम ई चीज देब, ऊ चीज देब, हैं? अरे जब ना रहा तो मोहब्बत कहे रहा आपन, अरे नहीं कहे हा कि तू काम जिन की हो, हैं? ऐसा तो नाई बात है, काम धंधा नाई करत है। अरे बोलाई के पूछ ला, कोनो अड़े वटे बात नाई बा, बोलाई ला, बोला हो, बोलाई ला, हम का करे बोलाई, हम ना बोला, बोलाई ला। रात के धीरे धीरे बोल। धीरे धीरे बोल, डर लाग जैसे हम चोरी डाका के है भाई, धीरे धीरे बोली। आ यहाँ। ए दुल्हनिया, दुल्हनिया। हे देखा तो प्रेम से जिन बोलावा करा, जाना कि नहीं? अरे भैया। खुश रहा, खुश रहा। प्रेम से बोलाए से का कहूँ तकलीफ हाँ, यह संस्कार है, यह भाई बाप संस्कार सिखाए हैं। सास ससुर बैठा रहे, भाई गोड़ धइले, हाँ, देख ले माचा चढ़ के बैठी हैं, हाँ, ये सब देख ले अपने बहनी करतब संस्कार। अरे, तो हम कहा था, कुर्सी बैठ सकत है, खटिया पर नाय बैठी है बगले। हाँ। अरे, तो भुईं बैठे में डर लागत रही, माटी लग जात रहा, हाँ? ये हमरे नैहरे वाले दिहन तो बैठा। हाँ, आए तब का, इनके नैहरे वाले एक कुर्सी दे दे हैं तो बड़ी कुर्सी वाली भई हो गई। अबे कुर्सा पे बैठी ही नीचे। अरे तो समझ ले बिटिया ना है तो भैया, हम एक के बात कहे चाहे तो हमार घर है, हमार परिवार है, हम सुलझा ले। तू अब टांग मत अड़ावा, जैसे जौने रास्ते पे ले चलिए वही रास्ते पे जा। ठीक है, जब तोहरी किया रहे, लिमिट में रहे, तोहरे लोग के कहे में रहे, अब इन्हा लोग के कहे में रहा। अरे नाई दुल्हन, एका जवन बोलत बोले दे, तू जिन तू चुपे रहा, जाना कि नहीं? तू चढ़ावा बढ़ावा जिन कर रखे था। बाबू, जब जाना, घरे में मालकिन हम है, तो घर हमरे मर्जी से चले। जाना, तोहरे मर्जी से ना चले। रची शांत रहा, हम कहो चचा, तोहरा चलत घर तोहरे की बूढ़ा खाली चलत है? ना, ए बचवा भैया, चलत हमारा। अब कहा तो कहिए चाय पत्ती। अब देखा ताई, चबुआ चढ़ लेता है, नहीं सुना, कहा दिन काम धंधा नहीं करत है ना, हम सुनत है। चाय पत्ती मांगो तो चाय पत्ती है, चिम्मचे में लाई देंगे। चीनी मांगो तो चुम्मच अरे, तो हम अब वहाँ छूट दे दे भाई, हम नापी, नापी दे ना। कौन से दे, खाना ना नहीं खोते, इससे अच्छा बनाई खा। सुना, देखा है अम्मा, हम ओकरी ओर सुना हम एक एक राजा, हम एक एक बनाए है, अपन घर चलाए है, जैसे चलाए है, तो हम नाप नाप, जब तक हम जियब, नाप नाप देब। हाँ? सुना हमार बात। एक ढकना तेले में हम पूरा गाँव खिया देत रहे। हाँ? अब बताओ, तीन जने के बनवा मिलके। ए, माता तनकी सुना, एक ढक्कन में तोहार समय जमाना रहा, तो पूरा गाँव खिया देत रहा। तब सीसीटीवी कैमरा ना लगा रहा। तब जवन है, उस समय जवन है ना, बदल गया। अब नया जमाना आ गया। अब तो बिटिया, जब जे वही सामान में बूढ़ा बा, हर तरीके से राज के हे बा, तो तोरी है एक ढक्कन। तब राज वाले घर करे चाहत रहा, चाहत हर बहिन राज कर। तब आए? कहे रहो तो कहत रहो कि अरे हमरे किहाँ से बिटिया बनाए के, बिटिया नहीं, 1% हाँ, नहीं। अच्छा, अब तक चुप रह। लेकिन एक बात बा अम्मा, खाली का ई नाम के है, कहा, ई है कि कहावत सही कहा गवा, ऊंची ऊंची बखरी लोभाना भैया बिरना, और भीतरा के मरमिया न जाना भैया बिरना। हाँ, जाना। यानी कि भीतरा के मरम कुछ अलगई बा, ई झूठे ऊंची इमारत बनवाए दे है। चुप रहा, जाना कि नहीं? हाँ? नाही बचवा, ऐसे करो, यह बहुत दिल के साफ हाँ, नहीं चचा, हम समझत है, तोहरे घरे में दिल के साफ चलता ही बे। अच्छा, पूछो तो। बहुत बोलत है जाना। ये जवन भी जितना बात कहें कि देब, वो देब, एक कोनो चीज घर के देहन ना आए, आए? आज आए हैं बड़ा दुनिया भर के बात बतिया। अब्बा। अपने बराबर में रिश्ता करे चाहत रहा ना, तू का कर दिया कहीं? देख ले लड़ा नहीं, देख ले, बड़ा पक्षपाती ही जखना देख ले इनका जबान, आए? जबान तो इनका जैसे कैंची चला है। हमारे भाई को ना ओकर बेइज्जती कर रहे हो, हमसे बर्दाश्त ना है, ठीक बा? बर्दाश्त ना है। अरे राम हो राम, ये पतोह है क्या बिजली है? हाँ, करंट मारत है, हाँ, चार बिगहा लम्बे से। अरे शांत रह, बस। बियाह के है, बेची ना मना के है। अरे तो लिया अरे चला। नहीं, सुनत है ना, ऐसे, ऐसे कह दे ना, तब खूब अच्छे से हो जाए, चली जाए। हाँ, हाँ, इतनी झूठी, छुच्छा ऊंची इमारत बनवाए दे हो, घर नहीं आता था, मन से दुख होता ही हम कपारे बैठ जाता हूँ। हम तो सोचे हमरे पहले गलती बा, लेकिन आज मान गए। हमार मन से तो पढ़ा लिखा नाहीं बाटे। ना, ना। हम अपन पढ़े लिखे, अपन घर चलाउब। अरे भाई, भरोसे हम छोड़ दे। तू तो एम्मा ओम्मा एलएलबी कइके आई हऊ, एकरे नाते भाई। जा, एक बात, सच्चा बात बताई दे साहब, जौने घर में मेहरारू मलकिन होइ जाए, उ घर जान लिया, उ घर नाहीं, नाहीं बेटी। अरे यार, ए भैया रिंकू पढ़ा लिखा है, बेटवा शांत रहा। पढ़ा लिखा मारी सोर धोए दीन। रसा, ऐसे में देखा, कौनो कमी नहीं आए होत बा, खियावे, पहिरावे, कौनो कमी नहीं होए। भाई, उ तो देखत ही, इतना भूजत ही, एक ढक्कन तेले बिना सुसुका ही जा रहा है, तो आगे का होए? तो जे बनाए ओका तकलीफ होबे करे। अब 10 लाख रुपया दहेज प्रथा लगाओ, सब उठवाए के। अरे बचवा। अरे चला, बड़ा जाने। सुना। ए, चुप रहो रे। अच्छा, तू चुप रहा, जाना कि नहीं आई? पहले से, अब देख, हम बहुत क्रोध लग गए हमरे, लेकिन शांत, शांत रहो। देखा, आपन वो दुल्हन समझाए दे। हम दुल्हन समझाए दे, ये जो आपन काम एक बार समझाए ना। विदा कर। अरे, तो शांत रहबे तब ना समझाएंगे। एको बार बोले ना, एको बार समझाए भाई ना। समझाए दे। हम समझाए देता ही, लेकिन आगे शिकायत आवे के ना ना, चाही। एकदम ना, हम एक शिकायत, अगर शिकायत लायक करी ही, हम शिकायत करब। तो ठीक बा, हाँ? तोहका जवन करे होय, तू कह लू, अब निपटारा होय, हमार तोहार जवन होय के होय बा। हम चले ऐसे। अरे यार भाई, ये जा। हमार तोहार निपटारा होय, समझ ली बिट्टी, त ओकरे बाद देखा जाए जवन हाँ, होय। समझ, हाँ, समझ। ओकरे बाद हम मिले बताओ भाई। अरे जा, हाँ, जा, अरे जा। शांत रहो। ना केस लिया के 10 लाख रुपया ना हम दहेज प्रथा लगाई दे, तो हमारा नाम रिंकू श्याम ना है। हम जितना खर्चा के है, हाँ, उतना हम अरे शांत रहो। जितना बाकी रकम बाकी, उतना लिया के दे दे। अरे, 10 लाख रुपया दे, चैन अंगूठी गाड़ी दे, तब तो बुलेट गाड़ी लेत रहे। ये भैया, अरे, कहाँ गए बुलेट गाड़ी? अरे, घबराहट चक्कर तोहार गिनता खुद ही नहीं है। हाँ। तू का कर? अरे, ओके। अरे, यहाँ हाथ ओके। नहीं। ओके। चला। जे करब हम करब। हाँ? बैठी है ना भाई, हमें चौधरा चढ़ के अरे, बैठी। शांत रहते। कहीं हमारे आँखी के सामने से हट जाए। जाना कि नहीं? पहले सुन। ए, देखा दुल्हन, तू रच जैसे पतोहे के पद है, वैसे काम धाम रच करा करा। बाबू इनका रही ना देती। अगर हाँ, अरे तब का? अगर देख ला, कैसे बैठी, कैसे बैठी है, देख ला रच का। अगर तबीयत खराब हो, बताए देवा करा, जाए का अपन दवाई ले लेवा करा, हाँ? ठीक। जैसे पतोहे के घर में बिटिया, वैसे रहा। तू रहा समझावे की। पहले सुन। आई हैं जना यहाँ बैठी हैं महफिल में, महफिल में बैठी पहले हैं। बात सुन। जैसे सासू पद है, वैसे तुहू रहा करा। ई चाचड़ा पाना जिन देखावा, गांव समाज भियान का कहे, दसई दिन बेटहू बियाह ना करत होई, गाँव पतोही भाई आ रहा है का? अच्छा, कहते जाने घरे पे इतने कहा जाना कि नहीं, घर पे जाओ रे। हाँ, जैसे सासू पद है, वैसे तमु रहो। जा दुल्हन, तू जा अपने घर में। कह दो, हमें ढक्कन से नाप के तेल मत ना, अब हमसे बताओ, तेल वहीं रहे, कुछ चाबी तुम्हें दवाई दे। ससुर बोले नहीं, क्यों देखाता है? ससुर बोले क्यों देखाता नहीं? पीछे हम करे जा। चल, साथ रहो, जा घर में, जा घर में, जा। अब करे कोनो बात कह दे, करे बदे ना तो देखाए ना। जा, भैंसे कोयल ना आवा। हम जाता है, तई जे घरे में। जा तो नहीं कहा पहले। बहुत दिमाग खराब करत है। सरसों पीटे के रहत नहीं, क्यों देखान है? और ढक्कन से तेल नाप के ना देबे। घबरा जी, अब चम्मचा से नाप के दे, घबरा जी तू।